सासू बोलै निसा दिन बोलिया हो ननदी, ताना मारै हो ननदी, ताना मारै हो मोरे रामा, कवने करमवा के चूकी हो ललना, नाही पायउ हो ललना, नाही पायउ हो। अरे बड़की जिज्जी, का गावत बजावत हउ? आओ, ये जरित मरित है और का, बुढ़ापे खाना बनाइत है। अच्छा, जब हम कहित है कि बुढ़ाई गई है, रहै दो, मेकअप में यहाँ पैसा न खर्च करो, तब नाहीं समझ में आवत। एक बात बताई दी, तू तो बोल्यो ना, तू बोल्यो ना, नहीं तोहार इज्जत उतार लेब, एक बात तू जान लियो। हाँ, तू ही घर में आग लगावत हो। अरे हम कहाँ बोलते हैं यार, जब से तू आई गई घर हमार केहू बोलियो सुनिस है? देखत ये देखी ना, ये चुपाई मारे रहत है, मुँहा इनका तनी देख लियो, मुँहा है चुपाई मारे लायक नहीं। जाओ जिज्जी, काव कही, हम तो राम दे तोहार दुख देखित है हमार जिज्जी, यह उमर में तुहें बनावे परत पतोहे का छत। नहीं, नहीं, देखो, ई तुहें दुख है, ठीक है, हमार दुख देखे, लेकिन यन्हें दुख नहीं है कि सबेरे उठ के हम खाए के बनाई लेई। कहा के नहीं चाही, देखिन, हाँ, भिनौखवे उठ के दतुइन मुँह में खोंसे हैं और चला गए हैं खेते महिया। और वह यही 9-10 बजे जब देखे कि घर के पूरा काम होइ गए, खाना पानी तैयार होइ गए, तब यही है तसला भर खाए के दाई खाली। देखो भैया, तसला भर खाइत है। और ई लड़े के बहाना चाहिए, बस शुरू होइहैं, कौन हमें हवियल गढ़ाई दियो, कौन ई गढ़ाई दियो, काव गढ़ाई दियो, खाली लड़े के बहाना चाहिए हमें, ऐसे खिसक ली, नहीं बस शुरू होइहैं। नहीं, नहीं, तू बैठो, काहे तू जाबो यहाँ से? बैठो, ई बाजो, सिखाए तो दिया है पतोहा कहिया, बराबर उनके चोंचा चलत है। देखो हम का करबे, हम अपने घर में हम रहे न देब, एक बात तू जान लियो। कहे के नहीं चाही, देखी ना, नैहरे रही कूद कूद काम करत रही, जब जाए फोनी तो इनका दादा कहाँ है, अबहीं कमवा पर है, होइ जाई तब जाई, उ कमवा पर है, होइ जाए, उ कमवा पर है, वो माई बीमारी, दादा बीमारी, सब बीमारे रहत रहा। और वहाँ से आई है, फट से बीमार होइ गई, लेके चली आने गोंडा बस्ती। जाओ जिज्जी, कहे के नाई चाही, गाँव में अपने जितना पतोह आए रही ना, और जे मुड़े बैठाई लिही कि हमार पतोहिया कुछ ना करे, हम कुल कमवा कैली, कि एकर पतोह हमार जिज्जी एक तिरी नाई जाती। चली जाओ, देखिया वो मैसवा दुल्हनिया कर, ठीक है, सारा काम करती हमार जिज्जी। अरे हमार बहिनी, हम नाई मुड़वा बैठाए रहन, हम नाई बैठाएन है, तो खुद वही घर में घुसरी रहत रही जानियो। अब वह चार मनई से कही तो कहानी बिकाई, खुद एक तिरी नाई तूरा चाहती रही, जाने हम नैहरे करत करत काऊ कही। बाबू हम चली, अब दोनों जनी बाझी आपस में बतुआए, हम निकल ली, नहीं उन्हें छोड़े हम ही बाझ जाब। अरे जिज्जी, सुनेन है कि दूसरी मेर तबीयत खराब है। सही सुनियो है, तबीयत खराब रहा, लेकिन नैहर वाले 1 रुपये की दवाई नहीं कराइन है जानियो, खाली काम करवाइन है इनसे, हुमुक के काम लिहिन है, ओकरे बाद भेज दिहिन वैसे। अब एनहु चल दिही वहाँ से भल के रही, अब यहाँ आई परी ही, का हम चली रुपया लगाई, हम चली रुपया लगाई? कितना तहार मर्द कमाई दे रे, और कितना तहार बाप दिहे रे चंडूले, कितना दिहे रहे? हे भवानी परई जाई मोरी मैया, तब्बे तो अपने पूरे टोलवा के मनई वही है बतुआत रहे। और इतना ही नाई देखी ना, इनके बतकही आई ना दुल्हन के कि नैहरवा में 52 बीघा इनके पुदीना बोई जात है, जानियो। अब ये जाती तब राज सिंहासन संभारत ही, वहाँ के महारानी बनी रहत ही। आवत ही सुतारे हाथे पानी पिए लायक नाई रहत है, जानियो। अब कहे के नाई चाही बहिनी, घर के बात और तुही से खाली कही है। आवत ही वहाँ से जैसे एकदम कमन नियर रहत ही है, जरी लुआठी। का करबो जिज्जी हो, अब तोहरे घर आई हई, तो अपने हिसाबे अपन देखो का करबो, नैहरवा में काव की, काव नाई की, का करबो। अरे जिज्जी, खाना बनावती है वो बही? हाँ बहिनी, बनाई था, का करी? काहे जिज्जी, आज बड़े जने नाई बनावत है का? अब काव कही बहिनी, जब से पतोहा आई है ना, तब से ये बनावत रहे, नहु छोड़ दीन। कहते काव अंदर जाई हम भीतर, वहीं पतोहिया रहा थी। अब ना पतोहे बनावे, ना ये नहीं बनावे, कुल हमरे मूड़ी फाट परा। अरे जिज्जी, इतना समस्या है तो ना हुआ तो कोनो नंदियन में से बुलाई लियो। एक बात बताई दी ललका, यह दुनिया में सब होशियार है। जब खाली रहिहैं तब अइहैं, और जब काम रही ना तो सब आपन आपन घर चेतिहैं बहिनी हो। हरिया जिज्जी, नाई जानियो, 10 दिन का जब आई जइहैं ना बिटिया बहिन, तो निक्के सड़िया चाही, और वो खाली टाइम पे अइहैं, आपन समय बितइहैं, खइहैं पिहैं, धसाए धसाए, और नीक नीक कपड़ा लइके सीधा पानी जेवर गहना और पैसा कौड़ी लइके चलता बनिहैं। अरे दखिनहा बहिनी, भला हम नाई जानी था। अरे हमहू वही रहिया से गुजरी था, हमहू पता है। आए रही हमरे बड़की नंदी, ठीक है, वह सुखे के जौन वहाँ लड़कवा भय रहा, तब जौन छठिया में सड़िया पहिरे रहनी, लाग रहा मोती वोती और कढ़ाईदार रहा खूब बढ़िया का, कहत रही वह सड़िया हमें दे दियो। तो हम कहन बहिनी हो, जो खुशी से ओका हमें देहे बाटे, हम पहिरे हई, तो तुहें ओका हम दे दे? आज तक मुँह फुलाई, ठीक है, तब से हमरे लगे फोन में नाई करती, हमहू नाई करी, हम कहते भाड़ में जाओ। अरे हमार जिज्जी, तोरे तो हई, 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 हई। हमरे जनी आई रही। काहे के नाई चाही जिज्जी, ईयरफोन तब से नहीं है मिला। हे बड़की अम्मा, खाना बनाओ तो दे दो, खाई ली, बहुत भूख लागा। अबहीं वही खाना खातिर झगड़ा होत है, जानो? तोर बप्पा ना कहिन कि लाओ अच्छा सब्जी काट दी, नाहीं रोटिया चार ठो बनाई ली, कुछ नाहीं करी ना बहिनी, चाय तक नाहीं बनाई ना, जानो? अकेले कुल हमहीं बनाई, तबे कुछ नाहीं बनाई भैया। तो ये घरा कहाँ सब्जी कटी है, कहाँ कटी है? तो पुरबा के कोयर बालत है। देखियो, देखी ना, देखियो, देखियो ललका, घरे इनसे नाहीं सपरा कि लाओ अच्छा कुछ कराई ले। गए पुरबा कोयर बाला, पुरबा ही है, खाए खइहैं। आई भवानी परई जाई जीजी, एक पतुआ है यहर भूजा ढारत है, दिन भर वही कोच्चम बैठी रहत है, और ये बड़े जने हैं तो बड़े जने वहर भूजा ढारत है। जीजी माने कोई तुम्हें सुकून और सुख नाई लिखा है। काव कही बहिनी, काव कही, हमार किस्मतिये वैसे है। अरे हमार जीजी काव बताई, जवन तू कहत है नाई, खाली तोहरे कहानी नाई है जीजी, ई घर घर के कहानी है। बहिनी हम ना अब काव कही, तुसे कहे के नाई चाही, तरस गएन होई कि ये 10 दिन खाना बनाए दी हुए, अगर ये 4 दिन बनाई होइहैं तो ये 20 दिन बीमारी के बहाना बनाए के परी रही होइहैं। अब जीजी उहे कहे के नाई चाही ना। अरे केतना कौन हर जोते के रहा कि नाई जोत पावती हैं, जानियो? बीमारी भय खाना नाई बनाए पावती हैं। वो चंपवा चमेलिया देखो, इतना बीमार रहा थी दादा, एक अलंग कटी जाए तो काव खाना बनाए को ना दे दिए। अपने नंदियन के जल्दी नाई बनावे देती खानवा, जानियो? अरे केतना बीमार हो गई कि ये परी है खटिया ले आई, ले जाओ कहूँ हॉस्पिटल में भर्ती कराई दियो। अब बहिनी कहे के नाई चाहिए, अगर हमें बनावे को होत है ना तो हम चूल्हे भले बनाई ली, लेकिन वन्हा 12 मास गैस चाही। अरे जीजी, अब कमाए को तो पता चले। ठीक है, तू कहाँ से जुहुआवत थी, तू ही जानत होबो। बड़की अम्मा, हम चली तो मड़इया में बैठी थे, बहुत गर्मी लागत है। और खाना बनाए के हमें तनी जल्दी बुलाओ। ठीक है, चलो बनाई लेई थे आधा घंटा में।